भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, के तोहरा संग जाई, के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। जाए के बेरिया केहू न जाने, जाए के बेरिया केहू न जाने, हंस अकेला उड़ जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। डेहरी पकड़ के मेहरी रोवे, बाँह पकड़ी सब भाई। डेहरी पकड़ी के मेहरी रोवे, बाँह पकड़ी सब भाई। बीच अंगनवा माई रोवे, बीच अंगनवा माई रोवे, बबुआ के होत विदाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। कहत कबीर सुनो भाई साधो, सदगुरु शरण में जाई। कहत कबीर सुनो भाई साधो, सदगुरु शरण में जाई। जो यह पद के अर्थ बतइहैं, जो यह पद के अर्थ बतइहैं, जगत पार हुई जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। आज जाब नाई घरे, आज जाब नाई। दादा रे दादा, पछलहरवे गएन है, अतना गोहूँ काट के हम खेते में से आए हन। अतना जीव कचाए गवा है कि का बताई। एक्कौ जनी हम्मे एक कुल्ला चाय बनाई नाई दे सकत ही। हाँ, खाली देखे भरे क ही कि हमरे पतोह ही। दादा रे दादा, 4 बजे उठेन, अब गोहूँ सोहूँ काट के हम चली आयन, लेकिन अबहीं हमरे घरे चाह पानी तक नाई बना है। आज जाब न चाहे जउन हो जाई, देखित है दजरी क पुतऊ बनवारी हम्मे हेरत खोजत है कि नाई हेरत खोजत है। और रात भर एतना मच्छर, एतना मच्छर, मार काने के रे भन भन, भन भन, भन भन, भन भन, बिल्कुल खोपड़ी चाल डालत है हमार। आज अठुआरन से लगाए हन कि चले जाओ एक ठोरे मच्छरदानी ले आओ, लेकिन का कहे क है, आपन खर्चा सब निकाल ले हैं, लेकिन एक ठोरे मच्छरदानी नाई ले आई सकत है कि ले आई। अपना तो परा रहत है, उनका तो कोनो चिंता ही नहीं है। सोए जइहैं तब से उनका चाहे सांप काटे, चाहे गोजर काटे, चाहे जे काटे, उनका कोनो फिक्र नहीं है। आराम से परे रहिहैं और घर रहता लीन करिहैं। और भैया बहिनी तुहसे बताइत है कि हमरे अगर एक मच्छर काट ले तो रात भर हमरे नींद हराम हो जात है, नींद नाई पड़त है, एका बताइत है। जाइत है यही खटियवे पहिया हम आराम से सोइबे, न कहूँ जइबे न अइबे। बताओ ले हाल, आज अठुआरन से हम पतोहन से कहित है कि हमरे मूड़े मइहाँ जुआँ काटत है, तनी हेर देव, तनी हेर देव, लेकिन ये एक्को सुनैया नाई ही कि सुन ले। बटन घस बड़ी बड़ी आँखी लिहे ही, ऐसे झूठ फूट खाली हेर दे हैं और कहिहैं झूठे कि कुछू नाई है मम्मी, कुछू नाई है, और बस ऐसे देख के बस छोड़ देती और कहती जुए नाई है तोरे मूड़े मइहाँ। अतना हमार मूड़ खजुआत है, तुसे बताइत है कि अब का बताई। जाइत है ललकी कइहाँ बलाई फोन कइके, वही चाहे हमार मूड़ जौन है जुआँ बढ़िया से हेर पावे। वहाँ दुई रोज कहन ना दखिनैया भतार काटी से कि तनी देख ले, देख ले हमार मूड़, लेकिन हरामजादी सुनिस नाई कि सुनि ले। ललकी हमारी चाहे देर होए चाहे सबेर होए, तनी एक झूठो अगर कहे बैठो तो उ सुन लेथी, बहुत नीक ही उ। जाए तनी ललकी के लगे फोन लगाई और वही से कही, वही आवे हमार जुआँ हेर दे। एक तो रात भर सोयन नाई, पछलहरे उठेन और चली गइन खेते कइहाँ गोहूँ काटेन 10 बजे भर, तो यही मारे हमार देहवा एकदम से आज थका थका एकदम लागत है। सोए लेबे तनी आराम से, तब कहूँ घर का हम जाबे। तौली का अपन खाए के पानी बनाए रहिहैं सभे, और जाबे आराम से खइबे। जैसे भैया घरा पहुँचित है, तैसे बुढ़िया हमार और मूड़ खाई लेत ही, कहूँ ई कई डारो, कहूँ ऊ कई डारो, कहूँ ऊ कई डारो, दुनियन काम बतावे लागत ही, हम्मे हमार खोपड़ी खराब कर देत ही। यही मारे भैया चुप्पे हम चली आए हिन, और जौन है कोई से तनको बतावा नाई है। ए, हम तो भुलाइन गेन, ललकी के पास फोनवे नहीं लगाएन। नहीं, जितनी देर बाद हम लगइबे फोनवा, उतनी देर बाद उ आई। लाओ तनी लगा ली ललकी के पास फोन। हेलो, हेलो, हाँ, खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। हे ललका, ए हमार बहिनी, तनी हमरे बगीवा वाले घरा पे यहाँ चली अउतिउ। हमरे मुड़वा में यहाँ बहुत जुआँ होई गए हैं। अस खजुआत है, अस खजुआत है हमार मूड़ तुसे कि का बताई। कि मसुइया एकदम से कटि कटि गवा है, तुसे हम का बताई। तनी चली अउतिउ, तनी हमार मुड़वा खोद देतिउ, तो हमें बहुत सुकून मिलत हमार बहिनी। तनी चली आओ। अच्छा, थोड़ी देर बाद आई हो? ठीक है, थोड़ी देर बाद चली आयो। हम यहीं अपने मुहारे पे यहाँ खटिया डाल के लेटी हन, हियें मिलबे तो का? ते जल्दी आयो बहिनी। नाही, बगीवा वाले घरा पे यहाँ आवे के है। हाँ बहिनी, चली आए, हुआँ से जीव एकदम से हमार कचाई गा रहा। हुआँ रहो तो बिल्कुल नरक हो जात है जिंदगी। चुप्पे चली आए हन, बताए कोई से नाई हन। तू तो जनते ही हो बहिनी कि जब हम रहित है, तब वे दोनों मिला कन्नी काटे रहत ही, कहूँ यहाँ रे, कहूँ वहाँ, ऐसे टाइम पास किन करत ही और सगरी काम हमरे माथे झोंक देत ही। तो हमहूँ आज दिमाग लगाएन, चुप्पे बिना बताए हम चली आई हिन कि जाबे हुआँ अपन लेटब बैठब आराम से और ललका के यहाँ बुलाए लेबे, अपन वहीं बोला बतुआवा जाई। तो ठीक है, फोन रखित है, जल्दी आयो, आए, भुलायो ना। राम जाने कितना ठंड रहत है, हमरे ये घरा पे यहाँ जैसे जान पड़त है कि जैसे एसी लाग रहत है। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। दिल दीवाना बिन सजना के माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना। का करी भैया, मोबाइलिया में चार्जिंगिया नाई है, नहीं तो वह मुड़वारी लगाई के गाना धई लेतेन बढ़िया से और सुना करतेन, आराम से सोई जातेन। लेकिन का करी, चार्जिंगिया नाई है, रहे दो, ऐसे गाय गाय सोई जाबे। झिनकुआ के बप्पा हमरे लत लगाए दिहिन, का करी, वह राती के यहाँ जब सोवे टाइम होत है तो गाना लगाई लेत है मोबाइल में, तब उनके नींद परत है। तो वही गनवा में यहाँ हमहू खोई जाई थे, हमहू वही गनवा सुने लागी थे। वह सुनी सुनी हमरे निंदिया एकदम से आ जात है गहरी। इतना बढ़िया बढ़िया गनवा लगावत है, वह कहूँ फेसबुक पर यहाँ आवे लागत है, कहूँ टिकटकवा पर आवत है, कहूँ यूट्यूब पर लगाई लेत है बढ़िया बढ़िया गाना, और सुनते सुनत बढ़िया सोई जाइत है। बड़ा नीक लागत है हमहू का फिल्मी गाना। फिल्मी गाना बहुत पसंद है हमें। कौनो कौनो वही में से हमहू गावे लागित है आपन। कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी में, जइहो कहाँ ऐ हुजूर। कि ये है बंधन है प्यार का, कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी में, जइहो कहाँ ऐ हुजूर। कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी में, जइहो कहाँ ऐ हुजूर। अरे मोरी मैया, ई बड़कई जिज्जी पगलाए गई का? ई बंदरा का बैठाए के गाना सुनावत ही। आइ गयू ललका, आइ गयू हमार बहिनी। आओ बहिनी, तनी बैठ के यही पिछवा बैठ जाओ, और बैठ के ते हमार जोवा हेर दो, बहुत खजुआत है मुड़वा हमार। तोहार जोवा हेरबो हमें बड़ा नीक लागत है। ऐसे कोई हमार जुआ हेरा करे, अब ऐसे हम लेटी रही आराम से, तो हमें बड़ा नीक लागत है। तुसे बताई थे, बड़ा मजा आवत है। आँखी मुंदे पड़ी रही, अब पीछे से बैठ के कोई हमार जुआ हेरा करे। आओ बहिनी, हमार ते जुआ हेर दो। हाय रे मोरी मैया, ई बड़की जिज्जी सही लागत है पगलाए गई। ई बंदरा दहिजरे पूते से जुआ हेरोई है बड़की जिज्जी। अरे ई हेर हेर खातो है जुआ, जुआ हेरे में तो ये बहुत एक्टर होत है, लेकिन बड़की जिज्जी तो हम्मे गोहराए रही जुआ हेरे कइहाँ, तो ई बनरे काहे गोहराए लिहिन? अरे ललकी, काहे नहीं सुनत हिस रे? अरे हेर दे बहिनी हमरे मुड़वा में जुआवा। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, आइ गइस ललकी। अरे का चिल्लात हिस? हमरे बड़ा जोर के नींद लाग है बहिनी, ना चिल्लाओ, ना परेशान करो। अखिया हमार खुलते नाई है, जैसे कोई फेविकोल लगाए के चपकाए दीन है। बहिनी हमार, ऐसे पिछवा बैठ के हमार मुड़वा खोद दो तनी। अब हम सोयन नाई है, रात भर हमरे बहुत नींद लागत है। मारे मच्छर के काट डारिन ही रात भर, तुसे बताइत है। अब सुबेरे उठी हिन, तके तुरंते चली गए हन 4 बजे गोहूँ काटे खेते मइहाँ। अब अब्बे लौट के आई हिन। बहुत हमरे नींद लागत है, ना परेशान करो। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे गोड़वरिया बनरा बैठा है, अब तोहरे लगा हम कस के आई? अब्बे जैसे अइबे तैसे हमें नोच लेई। अरे बड़की जिज्जी, तनी अखिया खोलो, तनी खोल के देख लो। अरे ना परेशान कर ललकी, काहे परेशान किहे हिस? हम जानित है कि तू हमार निंदिया उचाट करे के मारे हमें गोहरावत हो। ना परेशान करो बहिनी हमार, चुप रहो, आओ यहाँ जुआवा हमार हेर देओ। संझा का चला जाई बजारे, तब तुका हम एक प्लेट समोसा मटर खवाए देबे अपने पैसा के। हेर दो बहिनी, हेर दो, हेर दो बहिनी, ना परेशान करो। जानत हो कि हम तो वैसे परेशान रहित है, तब तू और मार बकाए हो। अरे बड़की जिज्जी, तोहार कसम खाए कहित है, या बनरा बैठा है तोहरे गोड़वरिया दादा। अरे मोरी मैया, अरे बपई रे बपई। अरे ललकी, डंडा उंडा लाओ, भगाओ जल्दी से बनरा कइहाँ। अब्बे तनिको हालब हुलब तो तुरंते बनरा हम्मे काट लेई। हमार बहिनी, अब हमरे काटो तो खून नाई है तनिको। हमरे देहवा में तनिको ताकत नाई है कि हम तनी उठ के बैठ जाई। बिल्कुल देही में के शक्ति खतम होइगा। अरे हमार ललका, डंडा लाओ दादा, डंडा लाओ। अरे बड़की जिज्जी, अब तू जुआ हेराओ बढ़िया से। अब बांदर का भगावे के जरूरत नाई है तनको। अब हेराओ बढ़िया से, खूब बढ़िया से हेराओ जुआ। अरे बड़की जिज्जी, गलती से भी मुड़वा हिलायो ना, नहीं नोच लेई बरवा तोहार बनरा। अब तो पड़ियो घन चक्कर मइहाँ। हाय रे मोरी मैया, अरे ललका भतार काटो, तुहू कइहाँ ये साइड हँसी आवत है? हमार तो परनवा चुरकिया पटका है, और तुहका मजाक सोहत है? अरे हमार मदद करो बहिनी, जाओ हमरे झिनकुआ के बप्पा कइहाँ जल्दी से बुला लेके आओ, कह दो डंडा लाठी लेके आवे, बनरा कइहाँ भगावे। कह दिहो कि मोटका कइहाँ बनरा पकड़ लिहिस। हेरत तो बहुत बढ़िया है दहिजरक पूत, लेकिन अब का बताई, देर बहुत लागत है। लागत है कि अब्बे परनवा निकल जाई। अरे दादा, दौड़ जाओ बहिनी, ललका तनी दौड़ जाओ, जल्दी से बुलाए लाओ हमार बहिनी, चली जाओ। बुलाए लाओ बहिनी, बुलाए लाओ, तब तक हम ऐसे बैठी रहबे, चुप्पे बैठी रहबे हम। कान पकड़ित है, कान पकड़ित है, बनवारी के रिसियाए के अब कब्बो हम न भाग के अइबे। जब भी हम बनवारी से रिसियानेन, तो हमार नुकसाने भा है। हैया परे, जब हम बनवारी से रिसियाए कहूँ जाइत है, तो कहूँ सांप भेटाए, कहूँ बांदर भेटाए, कहूँ कुकुर भेटाए, कोई ना कोई भेटाइन जात है हमका। जाओ ललका, जाओ बहिनी, हँसत हिउ, तोरे हँसी आवत है? नाहीं जिज्जी, हमरे हँसी नाहीं आवत है। जाइत है, जाइत है, हम बड़े जने कइहाँ बुलाए लाइत है। जाओ बहिनी जाओ, उनसे कह दिहो कि तोहार बहनोई आए हैं और हम्मे बैठा जुआ हेरत है। डंडा उंडा लेके आवे, अपने बहनोई कइहाँ भगावे। जाइत है हमार जिज्जी, तोहरे यहू मुश्किल मइहाँ हँसी मजाक शोभा देत है, देर नाहीं लागत है कि देर लागे।